बड़ा देर भवा, अबे तक सारे आए ना है। कहो, कतौ दुनो मिली रास्ता में गड़मड़ौल त नाहीं कइले हैं? बक सारे, ई का कहते रे? अरे, ओका का कहते हैं? गठबंधन? हाँ, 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 गठबंधन, गठबंधन तो नाहीं करे रास्ता में दुनो मिली। नमस्कार, प्रणाम। अरे भाग रे, भाग, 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 भाग। अरे आप लोग तो ऐसे भाग रहे जैसे बम गिर पड़ा हो। हैं? बम न हो रे? ना। चल, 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 लौट चल, लौट। चला, चला। क्यों रे निपोटर? अरे सर, निपोटर नहीं सर, रिपोर्टर, रिपोर्टर। हाँ, हाँ, वही, वही, निपोटर। अरे सारे, इतना तेज काहे रहे थे यहाँ? हमारा जिगर निकल गया, हमरा खत्म चला गया ना। अरे सर, गुस्सा थूक दीजिए सर, गुस्सा थूक दीजिए, बैठ जाइए। थू। अरे ससुर, मुँह ना अपना थूके कहे, गुस्सा थूके कहे। अगर ऐसे थूकत रहबे ना, कोढ़िया जाबा तू। बैठ जा रे, बैठ, बैठ। तो नमस्कार, प्रणाम। इस जोड़ पे तोड़ रैली प्रांगण में आए हुए सभी भाइयों एवं भाइयों का हार्दिक स्वागत, अभिनंदन एवं वंदन है। तो जैसा कि आप लोगों को पता है कि बहुत ही जल्द हमारे बीच में उपस्थित होने वाले हैं नेता झंडू प्रसाद और नेता मंडू प्रसाद। हाँ, तो आप लोग की जिस घड़ी की थी इंतजार, वो घड़ी आ चुकी है, क्योंकि आप लोग के बीच में पधार चुके हैं नेता मंडू प्रसाद। और हम चाहेंगे कि नेता मंडू प्रसाद जी के लिए जोरदार तालियों, जूता चप्पल एवं गालियों से स्वागत किया जाए। अरे नेताजी, ई का करता, के लाउड चलता है? अरे ससुर, देखत ना, यहाँ तो जूता चप्पल लाइ पेलत है। अरे नेताजी, पेलत रहा है। इधर ये नियम आए नेता मंत्री के स्वागत करेंगे। ओ, अच्छा, अच्छा। अरे ससुर, पहले नाहीं बतावे का? उतर, उतर, उतर। मेरे प्रिय भाइयों, स्वागत करो हमारा। अरे सरवा, यहाँ के मनइयन तो जूता चप्पल के पेल पेल के हमार चेहरवा लाल कइ देहेन रे, देख सूजि आइ बा। नेताजी, अगर चुनाव जीते के है, हाँ। तो और पेलवावे के पड़ी। अरे हट, अगर पेलत है ना, तो थामे रहा, रोया रोया जिन। और इसी के साथ हमारे बीच पधार चुके हैं दूसरे नेता श्रीमान झंडू जी, और हम चाहेंगे कि श्रीमान झंडू जी का जोरदार तालियों, जूता चप्पल एवं गालियों से स्वागत किया जाए। अरे स्वागत है नेताजी, स्वागत है। का रे सारे, तो अपने काम में ऊपर उठा ले रे, इतना पेला गए हम, हाँ? नेताजी के है? हम। जीते के बाद मजे के मारे? हम, हम। तो स्वागत केकर होई चाही? हमार, हमार। तब हम सबे काहे बिना पेला जाए? हाँ ससुर, पगार ना ले जाता ना तू सबे। मार खा भी थोड़ी पगार लेइत है। अच्छा ठीक है, चल, चल, मंच पे चल, चल। तो जैसा कि आप लोगों को पता हो चुका है कि हमारे बीच नेता झंडू और मंडू उपस्थित हो चुके हैं, और इसी के साथ हम चाहेंगे कि हमारे ग्राम प्रधान जी स्टेज पर आएं और श्रीमान नेता झंडू जी को अपना गांड अर्पण करें। ए रिपोर्टर, ए, ई का बोल रहा है रे तू? अरे, मेरे कहने का मतलब कि माल्यार्पण करें, माल्यार्पण करें। आइए, आइए। ओ, अच्छा, अच्छा। और इसी के साथ हम चाहते हैं कि श्रीमान नेता झंडू प्रसाद जी का जोरदार तालियों, जूता, चप्पल एवं गालियों से उत्साहवर्धन किया जाए। बस करो, बस करो, हमें इतना प्यार मत दो, हमें पता है आप लोग हमें ही जिताओगे, हमें ही वोट दोगे। और इसी के साथ हम प्रधान जी से चाहेंगे कि वो दूसरे मंच पर भी आएं और श्रीमान मंडू जी का भी माल्यार्पण करें। और हम जनता से चाहेंगे कि आप लोग भी श्रीमान मंडू जी का जोरदार तालियों, जूता, चप्पल एवं गालियों से उत्साहवर्धन करेंगे। अरे प्यारे भाइयों, बस, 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 इतना प्यार बहुत है। बैठिए, बैठ, बैठ, नेताजी, बैठिए, बैठिए। और हम चाहेंगे कि श्रीमान झंडू जी आप आएं और अपना भाषण शुरू करें। कहो, ई बाजा वाजा केकर है? अरे नेताजी, हमार है, हमार। कहो, तोहरे माइक सिस्टम तो बड़ा तगड़ा है। काउ कहा? भले विधायकी लड़त हा, पेलब त ना, बीडीसी भूल जाबा। अरे तू तो गुस्साइ जाता, हमार कहे के मतलब है तोरे माइक सिस्टम देखा। हेलो हेलो, देखा देखा, हेलो हेलो। हाँ, नाही ते। अरे नेताजी, हम चाहेंगे कि आप अपना भाषण शुरू करें। हाँ हाँ, करते ही, करते ही। मेरे प्रिय भाइयों एवं कहो। हाँ? मेहररुआ नाई आई इनका? नाई, देखात नाई हिन। कोनो बात नहीं है, अगर आप हमें देंगे। अरे मेरे कहने का मतलब है कि अगर आप अपना अमूल्य वोट हमें देंगे तो सालों अरे मेरे कहने का मतलब कि सालों साल आप लोगों के क्षेत्र का विकास करता रहूंगा। अरे बस करो, बस करो, बस करो, इतना प्यार ना दो कि हम कोमा में चले जाएं। अरे नेताजी, आप बड़वार आदमी हैं, कहीं भी जा सकते हैं, कोमा में ही नहीं, यमराज के यहाँ भी जा सकते हैं। हाँ ससुर, तुम्हारे लगे ना हम, चल पीछे खाओ। और इसी के साथ हम चाहेंगे कि नेता मंडू जी, आप भी आएं और अपने विचारधारा को लोगों के सामने व्यक्त करें। जी जरूर। भाइयों एवं भाइयों, जैसा कि आप सबको पता है कि मैं आज पढ़ाई लिखाई के दम पर इस विधानसभा चुनाव में खड़ा हुआ हूँ। हे मंडुआ हे, तई पढ़ाई लिखाई के दम पे खड़ा भा, का हम गड़मराई के दम पे खड़ा भा ही? कहो नेताजी, तू कहाँ पढ़्या? तू तो लैट्रिन साफ करत रहे। बक सार नहीं के, लैट्रिन तो तब साफ करत रहे जब 11 साल के भए, ओकरे पहले पढ़त नाहीं रहे हम। कहो नेताजी, प्राइमरी में? हाँ हाँ, चुप रहो, अब बेइज्जती जिन कराओ। हे झंडू, अरे तो बचई पेला तो चला जाबा काठमांडू। हे अंडुआ हे। अरे नेताजी, अंडुआ ना, मंडू, मंडू। हाँ, वो मंडू, अंडू, पेला तो जाबा बद्दी। तो तेरी झंडुआ की, बद्दी के बरे ती मैया की। तेरी अंडुआ की। आज जवन गादा ले गिरा तोर मुड़ो में, 10 फीट जमीन में घुसुर जाबे, आओ। अरे राम हो। अरे दादा। तू हम, हम तू। देख ले तोका हम। अरे हम तोका देख ले। हाँ, देख ले तोका हम। देख ले। हाँ, वोट पड़े बाद देख ले। देख ले। नेताजी, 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 नेताजी। अरे हम आप लोगों से एक सवाल पूछना चाहते हैं कि अगर आप दोनों में से अब की बार कोई भी विधानसभा चुनाव जीत जाते हैं तो आप लोग जनता का क्या करेंगे? सिंपल सी बात, जनता की गांड मारेंगे। हाँ, हाँ, और का? इतना पैसा खर्च के बाटे, पहले अपन गांड भरब और फिर जनता के देखब। हे गाइस, आप लोगों को वीडियो कैसी लगी? अगर वीडियो अच्छी लगी हो तो वीडियो को लाइक कर दीजिए, अगर चैनल पर नए हो तो सब्सक्राइब कर लीजिए और कमेंट जरूर बताओ जाए वीडियो कैसन लाग, कैसन नहीं लाग, वीडियो कौन पार्ट अच्छा लाग, कौन डायलॉग खराब लाग, कौन सही लाग, ओकर कमेंट कर दिया जाए। और ओकरे बाद ये भैया आशीष पटेल झटका फटका टीम से, इनका भी चैनल है, यूट्यूब पर सर्च कर लीजिए आप लोग, झटका फटका, है ना भैया? जी, जी, जी। इनके भाई को सपोर्ट कीजिए, बहुत मेहनत करते हैं, अकेले ही हैं यार, और सब लौंडा हैं, पढ़वैया हैं, बेचारे का करे, बहुत मेहनत करते हैं, थोड़ा इनका सपोर्ट करत जाए। चैनल पे, यूट्यूब पे जाके सर्च कर लीजिए झटका फटका टीम। ओकरे बाद बहुत तगड़ा तगड़ा वीडियो बनाए हैं, रावण के दुकान उकान कुल बनाए हैं इन्हें। हाँ भैया, बस देखे को तो बस केवल झटका फटका सर्च करा, बस चैनल पर जात जाए। प्लीज सपोर्ट करें भैया, प्लीज। तो गाइस, मिलते हैं किसी नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए जय हिंद, जय भतार, जय भारत। जय भारत।